ए दीदी, बाटू हो? नहीं बोलाई जरई। हाँ हो छोटका, बाटी। रहब न त कहाँ जाब? इहे मूड़ झुरवावत रहे। हमार मनसेधू 10,000 के लियाएन है। दीपावली में पहिने बिन? हाँ। अरे वाह छोटका, तोहरई त मजा बा। एक ठे हमार भतार जरई लियाए बा नदिग्याड़ा। करवा चौथे में त आगी नाई देहन, जरिन गे, दिवाली में का खाक देवइहीं। इहउ देवाए रहन करवा चौथ के। अरे बाप रे बाप, जवन चमकीली साड़ी पूरी भरी भरी देवाए हन। ई देखी। नीक बा है। कितने के रही? 10,000 के। 10,000 के? हाँ। इतना त पाई हम काने में बनवाई लेई राजू, तू 10-10 हजार के साड़ी पहिनत हू। और तोहर मनसेधू काउ देहन है? लंगोटा देहन है। लंगोटा एक गिफ्ट में देहन है काट के ना। रुमाल राहुई के लंगोटा बनाई देहे सियवाई के, बेटउआ के पहिनावइ बिदा, और का देइ सकत है नो? तू जानत हू तबे त बोली मारे चली ना आवत हू जरवइ बिदा। और हमार मनसेधू ना चैन दिहन है। सोने के? और का ना? यार हे, अगर तोहे कौनो दिक्कत ना होई त हम त एडजस्ट कइ लेबई। हाँ, काहे के? अपने भतारे के करबू कि हमरे भतारे के? जैसे तोहे कौनो तकलीफ ना होए त एहर से आपन बेटा घुमाई के ओहर धइ देई। हाँ, हमरो भतारे के लागल लाइन मारबू। जैसे अगर तोहे तकलीफ ना होए तब कहत हई पड़ोसन। नहीं, रहे दे। तब का चली आऊ है? कहो यार, ई त उंगुरू घुंघरू लाग बा। त और का ना, हमरे ऊपर नीक लागे पहिनबै। जवन पर्पल कलर में लिहू है, मस्त लागत आटई। या देखा, ऐसे ही त हमहू पहिने हई। और हाल चाल? और हाल चाल ठीक बा, आपन बतावा। ठीके बा, दीपावली में यही तब पहिनबू? और का ना? चलत हई, ओनहु नदिग्याड़ू से कहबई ना कि हमका देवावा नया नया। और ना काने में एक देवाइन है। का बहिनी, कुल तोहे देवाइन देहन? काव करत हन, इतना कमात हन जवन? ए, कमात है, नौकरी लाग बा ना, काहे ना कि तोका कुल सामान देवाउबई। अच्छा। अबे काहे नुकुरी में एक बनवाऊ। तबे छूछ करे हऊ का? और का ना, सोने के बनवाई के देही पहिनब। देखा छोटका, तू मैं बताए रहू तबे से हमहू छूछ करे हई, लेकिन हमार भतार न नेकुरा देखई न कान देखई। एक दिन कहत रहा तू छूछई निक लागत हऊ। दूसरे का आदमी हन, कहत हन कि पहिने ओढ़े रह, नीक लगबू, हमरे कहीं छूछई भले हऊ, देवावे के परे ना। तोहार तरकीबिये निभाए, हम तू जैसे खाली कइले तू, तोहार आदमी भर देत है, देवाए देत है। हमार आदमी बहुत अच्छा हन है। त का करी, अच्छा हन है, हमरो त आदमी नगद हन, बस थोड़ा पकटिया ढीली बाटई। हाँ। तब जाबू तुम साड़ी ओड़ी लेबू दीपावली के? देतुन 2000 उधार। हमरे लगे ना आइन। बस पानी परि गे, तोहरे उधारी में पानी परी रहत है। कबहूँ भी माँगब तो 2000 ना आइन, रोज रिकिम रिकिम के लियावत हऊ है। त हमार मनसेधू देवावत हन, जना हमार मनसेधू हमें पैसा देत हन का? अच्छा, पकेटिया में से एक दिन झटकतुन 500 के चार नोट। अरे मोरे मार चोरी, देखा बतावत हन, पकेटिया में से निकालब जना बिगड़ी ही न। बिगड़ी ही ना त जा लइके, तब का आऊ है देखावई। जा त एक मारे लियाए तो जरवाई बदे। इनकर आदत ना हमें निक नाई लगत है। चली आइन है हमका जरवई बदे। भतार गाड़ऊ नहीं ते। बोलाई अपने भतरा के, आज का बोनाई नदिग्याड़ू के। कजनी के यहाँ बाए ने, त गायबाई भर रहत हन। सबके मेहरारू खरीदारी कई भइन धनतेरस का बहाई से, धनतेरस में भीड़ होइ जात है। और ये नदिग्याड़ू कजनी के यहाँ गायब हन। ये सभी देखा करवा चौथम साड़ी पाइन नगद नगद। और ओ नदिग्याड़ू एक फोफी तक नाई देन, हमार नेकुरा तक छूछ बाटई। चलत ही मिली धना कजनी के यहाँ हन है। का हो तू यही बाया? कहाँ जाई? कब का तोहे हेरत ही है? काव हेरत हऊ तू? काव हेरत ही? और सैया कैसे हया? कैसन सैया कैसे है हो? अरे गोड़ ओड़ पिरात हो, दबाई दे, तोहार धर्म पत्नी है। अब उहइ हाल बाटइ, 12-15 साल हमरे बियाहे क होइगे, आज तक त कभू गोड़ हाथ नाई दबाऊ, कौनो बात जरूरइ होए। उ त आजउ न दबाई, साड़ी न लेके होई त लतवा ला रगड़ दे। उ सैया तहार पत्नी है, इतना त कहीं सकी थे तोहई बिद्या। अगर पत्नी वाली बात बा त दबावा आराम से। हाँ। तब? एके बात कही। बतिया जिन कहतू त नगद रहा। नाही, सुन ले। बतावा। दीपावली आवा त 5000 के साड़ी देखे है। का कहू? जवन सुना है। हमरे इतना नाय बाढ़ बा। अउ कई दिन भा भाई करवा चौथ बीते, चारों दिन गत के नाय बा, तोहे चली फिर साड़ी देवाई हम। हाँ, तो वही साड़ी पहिनब का करवा चौथ में? पहिन के स्टेटस लगाई दे, सब देख लीन। अच्छा, सब त तोहूँ के देख ले हईन, तो तू अपन थोबड़वो बदल दे। सब त तोहूँ के देख ले हईन, कहत भतारो बदल देइत। तो कौन गलत बात बा, हमहू के मेहर दूसर मिलत। का बरबरात है? का बरबरात ही? इहे कुल रह गया बक करे के, देश दुनिया में नाक कटैबू का? फलाने के पतोहिया भाग गए, फलाने के पतोहिया दूसर भतार लियाइ बे। हाँ, दूसर भतार लिए। बस का करी, साड़ी ना पहनी नई नई। ई का पहिने हउ? एमन का भव, हमें बतावा। ई नाई निक लागत। एकर कबहूँ आज तक स्टेटस हम नाई देखे हई। चाहित हम ऐसन पहिनी, देश पड़ोसी झल्ल मारे कहइँ, अरे बाप रे, अरे बाप रे, देख के जरा। ये पड़ोसियन के दांजा रेसी में तू एक दिन ना मर जाबू। मारब ना, तोहे भले लई बीतब। ए छोटका! का छोटका के बोलावत हउ अब? अरे रुक जा, ई तनी उनकर देखा, सड़िया लेके आवा। मनई मेहरारू के बीचे में केहू पड़ोसी के जिन बोलावा करे। का भा दीदी, नाई सड़िया देखाओ रे अपने इनका। का तू चली आऊ हो? दीदी बोलाइन तब आए हैं। दीदी बोलाही तू दौड़त चली अइबू? 20 रुपल्ली के साड़ी खरीद लेबू त लहरइबू वही। कितने का? 10,000 के। हम त 5000 के अंसी के हत ही। एद का हमरे दुआरे देखावा जिन करत, तू ई साड़ी फाड़ी आपन लइके चली जाओ। अच्छा, हम बोलाए तब आवत ही नो, ऐसे नहीं जिन कहा। जाए दीदी, तब हम नहीं हो, देखावा, देखावा यार, तब नहीं मिले। ले आ देख, एम्मन और एम्मन का अंतर बा? बहुत अंतर बा। एम्मन हैंड वर्क बा, प्योर जरी के शिफॉन के साड़ी है। यह देखा लट्टू एस लटका बा कुल कुंदन। ई तो है, हम गिट्टिये बांध के लटकाई दे तोहरे सड़िये में कुंदन। हाँ, तू काऊ बांध के ना लटकाई देबे। अच्छा, एम्मन एम्मन कवन अंतर बा? हमें तो एक्कई कलर के दुनू देखाता। हाँ, तो का करी? हमें वैसे ही चाहे। हम कहत रहे, ई वाली सड़िये केहू देखउ ना बाटे, न हो दिवालिया में यही पहिन के स्टेटस लगाई दू। ये देख तो लेहे सर जाइया। अरे, तेकरे देखे का हो जाए? अब बतावा, करवा चौथ बीते अब 4 दिन ना आए भे, तोहे साड़ी देवाए रहे, गिफ्टो देवाए रहे, तौले दिवाली आई गई। दिवाली अब दिवाली में तोहे चाहे। हाँ, हमें चाहे, हम नाई चाहे, हमसे अच्छा ऐसे भी लागई। इनकर सब की नहीं है बाटू तू? बाटू इनकी सब की नहीं? ऐसे खराब ही? नहीं, तू इनसे बहुत नगद बाटू की। हे रे, भाग, भाग। अब तोका लाइन मरी ही ते मुस्कियाबे, यहाँ भाग। हे, बैठा है भौजी। भगाई दू। भगाई दू। अब उ नागिन एस लागत बाटे, कौनो साड़ी पहने निक लागे। और तू? तू का काम अजगर एस लागत ही का? हाथी एस। हाथी एस लागत हू। हमका साड़ी चाहे त चाहे, हम जानी त नाई। हम साड़ी ओड़ी देवाई वाई पाउब न, जौन बाटे साफ बात बाटे। बता देवाई न पाई, कन्नी और जाए के घरे के साफ सफाई करे, यहाँ कपारे बैठ कचर कचर जिन करे, दिन भर खट के लिया खियावत है न, इतना ही बहुत बा। चला लाठी में झाड़ू बांध देते तो हम चला झाला झारा। घंटा झारब। इतना हम खटी थे रोज और चली झालो झारी। काहे ना झरबा? बाहरव करी, अंदरव करी। नाही करबा न त केहू लगबा का? हम ना कह पाउब। और जा 2 किलो सूजी, 4 किलो चीनी ले आवा, काजू बादाम और उ खर्चा जिन बढ़ावा, खर्चा वाली बात जिन करे, इतना हमरे ना जाम बाटे। हाँ त ठीक बा, सड़िए देवउबा ना त गोझियवा खियाउब, ना देवउबा त ऐसे सुंघाई के हर कई लेबई। कई लेबू सुंघाई के? हाँ, कई लेबई। तो हमरो पास बहुत दिमाग बाटे। साड़ी ना देवउबा तू? गुझी नाही ना देवाऊ। ठीक बा, तब है, ये दे हमरे नैहरे वाला बेच दे। हाँ, यही तो तोहार माई निशानी दे है, इहो बेचे के चक्कर में पड़ी है। बेच न देब त का करबई? हमें तो बहुत शंका बाटे, अब पता न असली है कि नकली। हे देखा, इतना ही शंका होई ना त हमार दे दे निकार के तुरंत ही दे। काहे दे? ये तो टाइम शोभा बढ़ाए बाटे। शोभा बढ़ाए एक दिन सोनारे से चेक कराए, 1200 रुपये के बतावत रहा। त तोहरे औकात से ज्यादा ही दे दे बान हमार माई बाबू। कहत रहा 1 ग्राम छेड़ तो जरावत रहा, कुल छेड़ा ही राखे रहा। आ ये है। वही छेड़िए में कितना पैसा तोहे नाय पता बाटे। हमार बाबू पगलान रहन न, का कराई, खाली गोरू भैंस छेड़ भेड़ इहे कुल बायन करे हिया, तो ने बहकाए रहन नौकरी करी थे नदिग्याड़ू झूठ एक छेड़ 6 महीने में छह लड़कियां पैदा करत है। हाँ। और अगर छह छवो खसी हो गन, एक खसी 15,000 बचाए, 15 छक्का 90, 1 लाख रुपये 6 महीने में खड़ा कौन कंपनी दे? ना, त 5,000 10 अड़िया बिने। त अमई कहाँ बा? हाँ, 5,000 देबिन त नानी मरत ही। वही दहेजो में तोहार माई पेड़वा देहे है ना, लगाए के रोज पानी नाई थी सरवा गोरत है, फरता ही ना पैसवा। जब फरे त तोर के देब। अच्छा। हाँ। चला तोहरे बहे से ना हम ना पाउब। देवरानी जेठानी फेल है। त जा तब साफ कइले घर दुआर, अउ देखा अगर गुझियवा अपने माई से कह दे तो गुझियवा ना तो अगिए खियाए देबई। अगिए हमें जिन खियावा। हाँ। समनिया अपने माई से मंगाई ले। हाँ, जा एक तसला गोबर गिराई दे, अम्मा लिपिही, साफ सफाई होए। बस। अब हम यही कुल करे बिना बाटी क्या? गोबर पथवाऊ तोहार सबे के चल के लिपवाऊ। अब ई पड़ोसनिया बड़ी हरामी बाटे, जब देखा तब कुछ खरीद ले 10, 100, 50 रुपये, कूद के हमरे मेहरारू के लगे चली आए। अब का तरेरा तू जाबू के बताई, जब देखा तब किचाहिन करे रहत हिन। लीपत हू का अम्मा? नाही, लीपत नाही है, गुलाब जामुन बनवत है, खाबू? का अम्मा बिखई बोलू? बिखई बोलू। आइन है, अबहीं कई नहाए के धोए के, त बिखई बोलू। अच्छा, द हम लिपवाई ले। नाही रहे दे, नहाए धोए के आऊ लिपवावई। जब नहाए ना रहो तबई आई हो तू। अच्छा, कुल अंदरो खमाइन करी, बाहरो खमाइन करी, बुढ़ापा हउ, का करबू? एक लोटा चाय पीबू? आंगर कुल गन्हात बा, उ कहत बा, हम कहा लीप ले। लीप ले। सभी न लीपी, ठकुराइन भई। अच्छा, त लीपिन लेत हउ, का भवा? लीपिन लेत हई। कुछ करत हो तू? वहीं जाबू चुगली करबू, वहीं जाबू चुगली करबू। वहीं जाबे चुगली करब। वहीं जाबे, वहीं जाबे, अब ये सभी नाई चुगली करते। राने पड़ोसी के देखी तो लुकु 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 पहुँची रहा। हम नाई पहुँची तो राने पड़ोसी हमरे हियाँ आवत हैं। राम रे। चाटै पोछै। राने पड़ोसी पहुँचै हैं तोहरी यहाँ। पहुँचै हैं। नहीं। सास हउ साल भर त्योहारे की न कहबू पतोह के साड़ी देवाई दी। साड़ी देवाई दी। साड़ी अपने अपने भतारे से मांगे। कमाई कमाई लियावत हैं, अरे हर महीना के पगार तू धइ लेत हउ त का दें? अब एक आध महीने के पगार न देही हमई। हाँ, देही। नहीं। ले ले तब धरा त देही, तब का तब छनछनात हो? छनछनात है। दीदी लोग के त हमेशा ही देत हू। देब ना। हाँ, तोहर बिटिया हन, काहे ना देबू? देब ना। हमर एक दाई जर जाए, तोहर सोलगई रहे। जय दाई यही तीन साड़ी देही, एक हुगौ नाई। ऐसे ही देबे, तब इनकर निकर जाए, हमर एक दाई त धुआं फूट जाए। धुआं फूट जाए। जितना पाए रही गाँव भरे से कुल उठा उठा देही। कहीं ले बीच बिटिया बीच। हाँ, ऐसे ही कहा, हमर एक दाई जवन सबसे गन्हौरी रहे, वही ले ही। कहीं ले। उहौ न देबै अब। उहौ न देबै। उहौ देत रहे तो न, तब लीपत, तब का चाहत हक पतोह लिपवावई। रहे दे पतोह लिपै की। करतब होतै तो तोहे सोवाए रही, हाथे धरे रही। सोवाए रही। जब करतब नाई न तैसे भोगा। हाँ, रहे दे, भोगई। कहाँ गइन तोहार नगद का? दिन भर परा रहा है, नाई लिप दीन, नाई पोत दीन, कह दीन, भाई कहीं आइन है, नहाए के धोए के लिपवाई ले का अम्मा? हाँ, अम्मा के आइन जुड़वावई। नाही अम्मा त गुलाब जामुन नंदो बिना बनवत है, नंदोई बदे। हमरी जान द हमहू लुड़िवाई ले ना। तोहई बदे बनवत। हमई बदे का करे बनउबू? आई जीजा बिना बनवा। हाँ, गटर गटर खाऊ हला। आवा नंदोई, फोन कई देई। ला खाई ले। ला खाई ले। खाई ले। चला यही है देब। हाँ, यही देब। तब जिन कहू। काहे के देबू? हाँ। उन्हें बदे छेना मंगाई के धर। छेना काहे ना मंगाबू? नहीं। तोहार है ना? हाँ, हमार। तू तो बांटे रहत हू। हमार सब है। बिटिया दमाद अइही तो निकरही गट्टा। गट्टा। पेठा। हाँ, हमार भाई भतीजा आई जाई, तेनकरे धुआं फूट जाए। गई रहे मेला में गट्टा लियाई के धरे है। हाँ, धरे रहा। पेठा लियाई के धरे है। उ तो हम देखेन रहे, बतावत नाई रही का पड़ोसिनिया? उ तो बतौबे कहे तोहार अम्मा 500 के दुई नोट ले गए रहीन, मार 1 किलो गट्टी, गट्टा, हाँ, उ तो लेबे जलेबी, नमकीन, मूंगफली, चिक्की। कुल लेहे है। हाँ, तो धरे रहा बिटिया के दिहू। हाँ, उ तो देबे। तोहार नातिन आए, नानी नानी करे दिहू। तब का? हाँ। नाती आए, नातिन आए। हमरे लड़कन के देख के त आँख फूटा रहत है। मेला देखे बिन 50 रुपये नाई छिड़कू, हट तू, तोहसी के बोले। बोले, आइन है, जब होए तब झर झर जा, वह बिटिया पछड़ जाई, वह बिटिया हमारे आँखी में इनके धसी बाटे। हाँ, तो साल भर में 76 दाई आए त कहब न का? 76 दाई आए। इही के जनम करम, ए, उहाँ से आई है, लखनऊआ से, आउ इनका 76 जब होए तब झरझरात रही। झरझराब ना, जब देखा तब बाइक उठाई चला आई ही। आई ही, ऐसे ही आई। हाँ। आई ही। नाव करे बिने। आवत है ना हमार दामाद बिटिया ने, तोहई बोले के तो बोला कर, पानी दाना देवे को देवा करे, ने जिन देवा कर, हम दे लेबै। हमरे बिटिया दमादे के झरझरावा जिन कर। हम न देत, पियासई मराई। अरे राम रे, हमरे गोड़ हाथ थोरो बा, उठ के थोरो। तू तो गाँव भर नाचत हू। नाची थे। कौआ हकना नहीं ते। कौआ हकना। तोहार माई होई कौआ हकनी। तोहार माई। आ एक पाव मिठाई लियाई तो 400 के मुर्गा खाई जाई। भले खाई के जाई। हमरे बेटवा बिटिया खात हन, तोहार खात हन, तोरे भाई बापे का का? हमार भाई बाप अही कहीं दाल नाई दे रे। हाँ, दाल नाई देवा। उनकर एकदम मुर्गा कटे। तब का? मुर्गा तो कटबई करे। हाँ, तो चपावा। चपाऊ, वैसे ही चपाऊ, वैसे ही देख देख जरा। आवई, अब की नून नाई देब ना, गलिन जइही। अपने भाई बापे के नून नाई दे। बटोर बाहर ले फटाफट, पता नहीं कहाँ गई हैं दीदी। कहो बहिनी, खड़ंजा देखू है? अरे हाँ पड़ोसिन, आई त रहीन सबेरवा, मार भौकाल मारे रहीन कि अरे साड़ी ले हई 10,000 क, तोहूँ लइ ले दीदी, काने में क पाए है, बनवइही नेकुरा में क, कुल मार फेंकत रहीन, इतना ही नाई। सुनो बहिनी, उनकरे आदमी क नौकरी लग ग का? अरे नौकरी सौकरी ना, उ सड़िया हमरे ही है, हमही लेहे रहे 8,000 का। बक! बक का? 3 दिन का लेहे है, कहा थे अपने मम्मी के देखाइब, अपने मम्मी से है लेब। अबे तक देबे ना किहिन, उहे लेवे बिन हम आए हैं। तू देहे रहू? तब का? ओ त मार कहत हइन, हमार ओ देवाय रहे, नौकरी लग गई बा, करवा चौथ में ई देवाय रहन, ई देवाय रहन, ई देवइहीं। अरे उनकर मनसेधू नौकरी ना लाग बा, सिकरारा भट्ठवा पे काम करत है। अच्छा, तब का भतरा गाड़ी मार हाँकत रही लंबी लंबी। आवे तो उन्हें बताइत है। हे, हे, पड़ोसन, तब एक काम कर ना, खड़ंजवा के चल लाई के तब बोलउतू काहे ना? हाँ, बोला दे। ए खड़ंजा भौजी, ए खड़ंजा भौजी, तनी हमार सड़िया लइके आउ तू। भौकाल मारे रही ना, पता चल जाए। का हो? कहो, हमार सड़िया लइके आउ, अबे दुहू नाई। कहो, वहाँ तोहका चोरी से देत नहीं, बेइज्जती करता हूँ। का भा? चोरी से 3 दिन से लेहे हऊ, देख नामे ना लेत हऊ। अरे, उ त सड़िया तोहार रहा ना। हाँ, हमरे रहा। त कैसे ने मांगत हईन, उधार मांगत हऊ का हो? उधार नाई, हमरे है। का हो? कवन रहा ई, जा लियावा देखी त। जात ही, लियावत ही, बड़ी आहिन, बेइज्जती कहीं ना होत। जल्दी से का हो, हमें काम करे के बा भाई, साफ सफाई। के जन दूसर रही होई राजू। हमरे ही रहा। अरे ले तू ना अपन साड़ी ले जा। देखा, ये रहा ना। का हो? सबेरवा त बड़ा रेले रहू। हमार भतार यहीं लग, वहीं लग। ओइसे कवने जगह तोहरे भतार के नौकरिया लाग बा? सिकरारा भट्ठा पे। कहो हो? हम त कहीं मास्टर होइ गया है नो। ई सड़िया मालिक देहे रहेन। ओ। ई बेइज्जती जब देखा हमार तबई करत रहथिन। तबई तौ हम बतावत हई छोटका, ये जहाँ काम करत हन इनकर आदमी, उन्ने मलकिनियन न इनका दई दिहिन। तबई तई पुरानी धुरानी ई साड़ी जानत हू 2008 से चलत आटे। आ तहार भतार काल देवाए रहा, तार भतार त कुछो नाहीं देवाए रहा। अब आई गयो ना अपने पे, तब परपराता, पोलिये खुल गई त। तब त भौकाल मारत रहू 10,000 का, वही कहे इनकर कवन औकात नेकुरा सेकुरा छूछ करे हइन। कहो, अच्छा तू बताओ, पड़ोसिन अगर पाए होतिन काने में का, ऐसे नकली लटकाए रहतिन? हाँ, ई बात तो सही बा। अब आन के कुकुरिया गुण बतावे, अपना खुद कुकुरी से नचवावे। हाँ, वही हाल बा। बाप पदही न जाने, पूत शंख बजावे। बोल ना बोली, बोल ले। हाँ, बोल लेत ही, जब भट्ठवा पे से आई जाई तब ना बोलब। हाँ, तो तोहरो भतार कहूँ कमात हो, ईटा गाड़ा गाड़ा। हम ईटा गाड़ा नाहीं करत हई। हाँ। चला बहिनी, तू सुबह लड़ा जा, हमके बहुत काम करे बा भाई। अरे यार, कहाँ सरकू रच के सड़िए का कहत रहे, तोरे लगे अगर बहुत साड़ी होय, त देतू कहन दीपावली में हमहिन पहिन ले। एकर भतार नाहीं देवाए ना, तोसी मांगत तै क्या चिल्लात है, तै नाहीं पाए का? मांग मांग त सबके देखाए, अब सबके चलते ही बतउबे कि तै मांगे रहे। हाँ, त हमार भतार देवाई दे, दूसर एसी निक देवाई दे। चला देखब, एसी निक देवाई त हमरे गदौरी बार जाम जाए, देख ले जो। हाँ, तब छिलवाए बदे आई जाओ। हाँ, ठीक बा, तोरे बाबू छिलवाओ बोई नाऊ हन ना, उन्हीं कह दे छुड़ा लाए छोल दही। अरे का ओकरे मुँहे लागत हो? ए, का करब पड़ोसी, देख तू नाई कैसे बोलत हिन, कहत है नाई जाऊ छिलवावे, इनकर भतार छोले, पहले आपन छिलवाए ले, इतना घास जाम बा। हाँ, और बतावा। और ठीक बा, उहे दिवाली आवत आटे ना, तो झाला वाला मारे ये तोहरे गोझिया के मशीन बा? हाँ, तीन तीन ठे बा। आई एक ठे दिहू यार, अबे तोहरे ना बनत हो, तीनों दे दे तू, तोरा चीज जल्दी हो जाता है। ले लहू। हेतना के बेसन, हेतना के मैदा साना बाटे, और कहे इनही सनवउबे चलते है दीदी से अपने। हाँ, ई बात तो सही, मोटाई पची जाए। हाँ, तब का ना, हम ऐसे सानब तू का? आपन फिगर का करे हे खराब हो हे, करे? जैसे ही हमरे ये मैदवा सनाई लागे न, तू आऊ हमरे ये कह दू, "हे दीदी, रच के काम बा हमरे ये, चल तू बहकाए कैसे लियाए चलू।" हम कह देबे, "नहीं दीदी, तू सानत रह, हम आवत हई न।" ओकरे बाद हम तू अपन बतकचरा करा जाए। ठीक बा। हाँ, एक बहुत बड़ी बात जाने, बोलउबू तब बतउबे। अब भाई बताई दे तो तू बोलउबे न करबू। बोलाइब, आइब लियाइब। हे, ई कब लिहू यार, हमार छुच्छे दे तू कान पहिन ले। अरे पिरात आराम से। नीक लागत आटा यार परोसन। बड़ा नगद बा, कहाँ से लिहू है? तू जौने चीज ये खरीदत हू, तौने चीज ये बड़ा नग ले लेते हू यार, दादा, दादा। ले ले। ई बहाने गच्चस निकाल ले बहकाई के। तू न बिना कनवा के सुंदर लागत हू। हाँ, हे ई कहाँ से लेहे रहू? अब एके मत लई के छू छू। अरे लेब ना राजू, तो हाँ, पूछत ही। हमहू एक लेवइया है ने। नहरवई पर से कुल ले, तो बहुत सस्ता मिलत है। कितने के पाए रहे, 100-150 के होए? हाँ। 400 का है। हे बहिनी। इतना सस्ता। हे बहिनी, हाँ ला, ला, 400 का है तो जाए दे, ला, ले ले आपन। काहे के कि ना, तू बहुत तेज हो, बिहाने कहबू 200 दा त हम ना दे पउबे, ले आपन। 20 रुपया के सामान। हाँ ला, ला, आपन ले ले, 400 का है तो ले जा। इतने में पाँच ठे लेबै हम 50-50 रुपये में। ठीक। दुआरे आवत हन। चला ठीक बा, तब चलत है। हाँ, चला, तोहार आदमी कमवार है भाई, तू महंगी महंगी चीज पहिनबै करबू। ठीक बा। हे, ई केकरे हियाँ से लेहे रहू? उतार लई है, ला, ले ला। उतारब ना राजू, तो हूँ कैसे बोल देथू पड़ोसिन? जरत रहथू काव नहीं कि नहीं है? जैसे कुल निकाल हुई हो, ले ले तू। नाही, ना लेबै। बस चले तो ले लेबू ना। नाही राजू, तो हूँ गजब बाऊ। हे ई भले त दीपावली में पहिन लेबै जानू। अरे हमार सड़िया। ए हो, हमार सड़िया दे तू जल्दी। रुक जा, तू त और मधुमक्खी अस पछियाए हऊ है। सड़िया, सड़िया। रचका अपने दीदी के दिखाई दे राजू। जल्दी बोला। ए दीदी। का भवा छोटका, साड़ी लियाऊ का अपना बिना? हाँ, हम देखा साड़ी खरीदे है, इनका उधार देता ही दीपावली में पहिने बिदा। तो काहे नहीं देता हो? दे देता ही, हम बड़े लोग हैं, ऐसा ऐसा साड़ी दे देते हैं। जा तो दे दे। निक बना। और का? हाँ। ए दीदी हो, कहत ही ना, 2 किलो एतना ला मैदा सानी ने आवा, आज गोझिया बनउबे, इनसे बर्तन मांगे। हे हो, अब हमका तू बोलाइ ले। हम लोग बोलाई, तू ही साना बैठ के। सारा के दीहिन है। जानू दीदी। हाँ, बोला। 2 किलो मैदा सान ने आवा, हम चलते ही सूजी भूजी देबै, और ओकरे बाद बनाई लेवा जाए मिल के। मैदवा न होई, तू सान दा, और सूजिया हम बैठ के भूज देत ही। चल, यहीं ना आसान काम अपुंगल ले, या वो कड़क हमें का, मैदा इतना कड़क सनावत है, हमसे न सनायो ना। ए दीदी, हम तो सान देइत मैदवा, लेकिन हाँ, वो बोलाए हैं। के बोलाए बे? केहू किहाँ जाए के जरूरत ना है बे। का जरूरत? वो नहीं, नहीं बोलाए दे तू न पड़ोसियन के, बेल देही, तू छान लू। दुनो मिली से तो झगड़ा कैले है, के का बोलाई? तोहार करतब भाई वैसे बा, झगड़ा न कैले बू। चला हम सान देत हई, तू बेल दू, हम भर देबै। हाँ, चला ठीक बाटे। हाँ। तब सही बाटे। निकाल ला 2 किलो चाल ले आवा, और खूब कड़क के सानू ना, रचका जवाइन रगड़ के नाई दू, ओमे तब नगद होए गोझियवा। हाँ। हाँ। 2 किलो मैदा के खाए? अरे सब खाए, दीपावली में जे जे आए सबके प्लेट आगे दई जाए, सब खइही। यहाँ त मिलहू सब घरे आवत हैं तो सबके खियउबू न। हाँ, बने के धरा, मेहनत करा, चला देसी घिउ ना खराब करा, काजू बादाम ना आवा, सबके खियावे भी ना गाँव भरे के। गाँव भरे के ठीके ले हऊ तो जातू कहन अच्छा, बनवा। खाबू तो खियउबू न। के खियावत है, के लेके आवत है गाँव के मनई? जाथिन तो लड्डू फड्डू जेकरे जवन रहे दे, अपने बात दे देहू। लड्डू फड्डू, वो जवन केहू नाहीं पूछत, वही दिए थिन। खर्रा लड्डू हम जानत हूँ, खाई तो का कब। और सुना, थोड़ के मैदवा और बढ़ाई देहू, 2.5 किलो ला, काहे कि ना नमक पारा कई देहू। थोड़ के नमक परवा काट काट छान देबू, चाहे वो रोज खाई कोई बड़ा नगद लागत है। हाँ, तोहार जिभिया त बड़ा नगद है, इतना बड़ा बाटे, हाथ भरे के। जंगरवा ना आवे, खाली मोटान जात हऊ बैठ बैठ के, अड़वत के लजातू ना आई। जेठानी के लाज ना लागत एक्को कोने। पकड़ा अब चूड़ी, जात ही बात पे हम सान कोहर कई देबई। चूड़ा पहन पहन ऐसे ही बैठे ही, हम चली बनाई। ला पकड़ा। हाँ, जा तू काहे ना? बज गया छिनारी के, एक दइया दीदी कह देत। रच के रहिन, रान परोसी करवावत रहिन, तो उन्होंने से झगड़ा कैलिन। इनकर गालवा बहुत चलत, जा रगड़ा। तू न सनबू ना? नाही, हम न सानब ओनब। जा। जात ही, कहाँ धरब मैदवा? अरे वहीं बा अंगनवा में, और कहाँ बा? लंदन गवा का? दक्षिणारी का अपने गोड़े कुड़हाड़ी मार ले है। अब चली लगई। जात ही तब। जा, का पूछत हूँ? जात ही, जात ही, हिलत नाहीं हइन। मैदा साने जात हइन। ओहिम तेल नाहीं लिहू, खूब मल लिहू, नाहीं त नरमन होए, कड़क होए। मुँह में देखि सानो, आइन है दीदी गढ़ में। बूढ़ा सनवाइली का? तोहरे आँखी में त बूढ़े धसी अहिन। बूढ़े कुल कह देही, खाऊ बैठे बैठे। लीपी भई होइही अम्मा। अबे लीपिन पोतिन, घर दुआर बटोरिन, बूढ़े सबके ससकी अहिन। का जानी का करिही कठोला एस मोटाई मोटाई। हमें जानत है, हम गोझिया बनाउब, आग ने नाई देर जर जइही, इनका बनाओ। एक झउआ चूड़ा पहिन लेइहीं, 10,000 क साड़ी पहिन लेइहीं, काम करे के परे त जंगरे जर जाए। हम थोरो बनउबइ, आई हैं। एक ठे साड़ी लेले हई, दरे दरे छिछुआ लेदर होइ जात बाटे। कहो हे, सड़िया लइके आवत रहे हूँ, हमार बेइज्जती कर दू सबके सामने। 3 दिन का लेहे हऊ, तो अब भरोसा बा नाई। अब फाड़ चीर देबू तब जलन के मारी। जना पहिन लेत का बड़ी आई है, वैसे तार धरे रहे। हम कहे वहाँ बाद में दे देबे, उ उनका देखावे बदे लइ गए रहे, जरावे बदे। केहू के जलावे कौन जरूरत बा, जेकरे होए उ आपन पहिने। और का कहत रहू, हमार भतार ओथा करत है, भट्टा पर रहत है, और रहे त मनई कहबई करे। हाँ, तू त जा हऊ ना नुकुरा कटाई देबू, तोरे संगे रहब बेकार बा है। हमरे दुआरे आजू जिन आऊ, हमरे लगे ना काने ओने में जिन मांगई आऊ, समझू कि नाई, बड़ी आई हऊ है। तोहई मांगे रोज छुछुआत रहत हऊ, हम नाई मांगित आई। अच्छा, हमरे दुआरे आजू से ना अउबू ना? नहीं आए, तू मत आऊ। हाँ, त हमार बुराई जिन करा करा, सत कुछ समझू कि नाई। चला ठीक बाटे, अब केहू से बुराई न करब तोहार सबे के। आ हमें लगे छुछुआए आऊ जिन, साड़ी मांगे, धोती मांगे, लुगा मांगे। तोहरे कमवा आए, तब जाई मांगबू घरे घरे। हे रच्ची कथा दे, साड़ी दे, लिपस्टिक दे दे, काने में दे दे। अब हमें जरूरत नाई बाटे, जब आवत रहे तब आवत रहे, अब हम अपन लाली लिपस्टिक कुल खरीद लेबई। वैसे भी तोहार भतार जब भट्ठा पे गार रगड़त है तो मनई कही देस तो कौन तुम्हें बुरा लग गा? और तोहार भतार कौन डॉक्टर हो? तोहरे भतार ईटा ढोवत है। तब हमार भतार हमार मनात पूरी कई देत है। और तोहार? हाँ, तोहार तो भतार नीक बने, तो हमरे भतार के देख के जरबई करबो। हाँ, कौन तोरे भतार के लगे मांगे नाई आई? हाँ, तो हमार भतार जैसे बा सही बा, तोसे नीक है तोरे भतारे से, हम तो जात ही। हाँ, झरझराए के चली गई ना, अपना ही छरछराए के मांगे भी ना, हमें बतावत है। काऊ दे दे थू, जन झरझराए के चली गए, बतावा। रोज तो लुलुआ आ जा थू मांगे, हमार साड़ी लेके गऊ, पूरा गाँव भर जनाई ना आओ कि हमार साड़ी हो। भगवान हमें इतना देहे हन, तबो हम जनावे ना जाए। हाँ, तो तार भतार नीक हवई, तू अपने भतारे देख, हमार भतार जैसे ना हम वैसे रहबई। हाँ, तबई इतना निक के हऊ। हाँ, बड़ा अच्छा करत। तबई देखे तार बिटिया रोज हुआं फोने में बतियात रहत है। कहिया पकड़े रहू हमरे बिटिया के? अबे देखे रे धनवा खेतवा में लेके ओलियान रही की ऊ के। हाँ, तबई त तोहार बेटा हुआ जाए जाए, हाँ, आन आन के घरे बैठा रहत हमेशा। लुक्खन मतिन। तोहार बिटिया लुक्खी हवे, समझू, हमरे बेटवा के जिन कहू। सिगरेट फूकत रहा, कहे त कहते, "चाची, हमरे मम्मी से जिन बताऊ।" हाँ। एक दिन तोरे बिटिया पकड़े रहे ना, कि उ गाड़ी बैठ के जात रहे। उ त देखाबे कर सके, केकर बेटा हुआ जात, केकर बिटिया। जे तार बिटिया ना नाक कटा के चली जाए, तभी बैठबू। हाँ, चला, तू साड़ी के बारे में आई रहू, ई कुल बात मत करा कर, जानू नहीं आई। हाँ, गउँवा दे सोझे तोर मुँह थूके ना, तब पता रहे। हमरे मुँह थूके ना, तोहरे तो ना पोछ धुआए के। हाँ, काहे हम पोछ देई? तब का करे बोले आई हो, अपने पोछ लिहू। और दिना कढ़ी बनाए रहे, त आई गयो खोरा लाइक दाई खाई लेई। अरे राम रे। हाँ। और जब भिंडिया के भजिया बनाए रहे, सुंगत के चली आ कुकुरियन मतिन। हाँ, तू कुकुर होइ जा। चला, चली जा, जानिक ना, एने से पकड़ के रास्ता निकल जाऊ। हाँ, काहे चली जाई? और कोहड़ा लौकी अगर मांगे आओ तो जाने रहू। हाँ, बड़ा दाइन दे तू, एक दे देबू, बुराई कइ देबू। अरे, कोहड़ा दे रहे। हाँ, तबे रतिया का याद तोड़त रहे, मनई कहा था सांझ हो जाए तो कुछ तोड़े नो चाहिए ना। हाँ। रतिया का हगा यही तब वो तोड़ ले गई। हाँ, देखियो रहा उतार का तोड़ के लाई के रहे, चले देखाई घर में काव लाई के रहे तोड़ के। हाँ, हेतनी बड़ी लौकी फड़ी रही, अखिया ही ना देखान। हाँ, ए सानर भाई ने कहाँ देख लियो, हम रतिये गए रहे, का चोराई के लाई के रहे। तब का बत्ती बार बार कुल हेरत रहू। तोरे मुँहे बेकार बा लागब, बड़ी आई हऊ। चल, हमरे मुँहे लागब बेकार बा, निकल जा तू यहाँ से। हाँ, तो जात तो बटबे की, हमरे दुआरे आऊ जी। ओकरे बाद ए करे आई जइहीं। भतार गाड़ो नहीं तो आइन हमसे लड़ाई। कनी कहिया हमरे बिटिया के पकड़े रहिन है, रोज लुक्खा मतिन बेटवा इनकर नाचा था, बिटिया के हमरे कारण। तनी से और बोले होतिन ना, इहे धइ के हुर देइत मुँहवा में करे। जब देखा तब आ जाई झर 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 कराई। अपना मांगते नहीं है, सही मांगे भी ना, फिर हमें कहीं। आऊ जिन हम हमरे घरे न लोलो धे कूच देबे, जानी। हाँ, तोरे दुआरे नहीं आऊ, वहाँ देखू तू इन दौड़त दौड़त चली आऊ, भीख कुकुरियन के नहीं है, भीख मांगे। हाँ, नगिनिया ज्यादा बोले छी, नहीं आए बिली घुसाए दे। हाँ, तोर माई नागिन होई जाए। रोज नागिन डसी रही, सबके डसत रही, जहाँ देखो ही। नगिनियो नहीं त हमेशा एक हाथ भरे के लगाए लेही, चोंच लाल कइ लेही, निकल जाही लाइन में। तोहरे दुआरे के अउबे करे, थुकई नहीं आउ तोहरे दुआरे। चल जिन थुकई आ, जाने कि नहीं, के बोला तो के थुकई बिना भतार रहे भट्ठा पे, अपना सबके लाइन में रही। हाँ, तहूँ त लाइन मारत हू, चोंच लाल कइ लेबू, फोन में लाइक बतलात बोलू रहबू। जिन जा, जाने त आइम ना, ई भितौरिया में घुसार के मारब। हाँ, आवा का कइ लेबू? आई का? निकल जाओ यहाँ से, जानू कि नाहीं? का कहू है? का कहू है? बतावा, का कहू है? ज्यादा बोलबू? हाँ, बताओ, बोलब का करबू? ज्यादा बोला जिन करे, जानू कि नाहीं? हाँ, केस कहत हऊ कि वहाँ डस लेबै? अब झोंटवा उपार के मारम ना, त ही उलट जाबू। हम झोंटवा उपार कैसे मारबे एक? देखा, ज्यादा बोलू ओलू जिन, त धई देब वहाँ करे रे। हाँ, धई देब। तोरे भतार भट्टा पर रहत ईटा ढोवत है। कहिए देखे रहू? हाँ। बात तो रहबे करे, ऊपर रहबे करत है। ओई दिन हम जब आवत रह बजरी से ना देखे रह तार भतरा दारू पियत रहा बैठ के। हाँ, तबे तोहार बड़ा दूध का धुला बा है। हाँ, तो कहत है, "अरे, बहुत निक लागत हऊ।" तो हमका तू जाके एक घूंट मार ले हो तू। हाँ, काहे के तार भतार हो, तू मार ले हो तू। कहत मंगाई दी घर में, पी ले। तू पी ले अपने भतार के संगे, सोई जाओ पी के। उ तो रोजे सोई थे, कोनो कहे वाली बात है? कुछ ना है, बुराई करत हईन, बोलावत हईन ने। का बोलाउबू? हाँ। एन त खुदा लुलुआत रहत हिन। हाँ। कैसन तोहन बाजत है, पूरा गाँव सुनाता। का बाजी है, नहीं बाजे बिना आई है ने। कहाँ? देखो दीदी, जैसे 70 वाली पी के बौरान रहा दोनों जनी। देखा, एका कहते हैं, तार भतारी देखे रे भट्ठा प काम करत रहा। अरे, जब भट्ठा प तोहार आदमी काम करत, तब तोहे का मिरमिरी लागता? ते कलेक्टर बनाई दे तूने। का इनकर भतार डॉक्टर हवे क्या? इनकर भतार भट्ठा प ईटा ढोवत है। कहो हो, आज तक तो बताऊ ना। हाँ, अपने शर्मात हईन देखा। हमरे दंगे खूब बेइज्जती सबके इनकर सामने ईटा ना ढोवत, इनकर ना लेबरई करत, ईटा गारा करत, मिस्त्री के संगे रहत। हाँ, तब आई दारू पियत है, एक लड़की पटाए बा। अबे का जाने? तू ढेर जानत हू, कतौ तोहइन तू लड़किया नाई हऊ। हाँ। दीदी एकदम परफेक्ट बात लागत तो बा ऐसे कि नाई? देखे रहू का हमें? दूसरे घरे में इतना उंगली ना आवे, तोहे का जरूरत, इनकर भतार 10 जनी के पटावई, तोहे तो नाई पटाए बा ना। तू आपन देखा, वो आपन देखा। हाँ, ताई जाबू से लड़बू ने, ई साड़ी तोहे। हाँ, तब तक कहतू हम चढ़ बैठी सिनवा पोकरे। पहले ताई दे साड़ी तब। हाँ, चढ़ी जा, हम आऊ जाते क्यों बुलाई ले। हे दीदी, हियाँ आवा। अच्छा, के बा तोहरा ओरी से? हाँ, बुलावे ते। आई पोछी ले आई के। उहे तो नाई तोहर दीदी हईन। तोरे दीदी के बोलाई क्या, जन का था जब मैदा सान ला। हाँ, अपने माई की ये बुराई करता हूँ, बोलाई। ए, देख रहे है, इहो तो भट्ठवे पे देखी सब पहिने रहत है। हाँ, तो तहार भतार कौन निक देवाए बा? इहो तो तार भतार ईटा कौन ढोए होए? एनही कुल बताए रहत हन, गाँव भर कहाँ कहाँ करे रहत हन। हाँ, तो हम यार पड़ोसिन काय करे मुँहे लग गऊ। अरे, इहे खुदे लुलुआत के चली आवत है, हम एकरे मुँहे कहाँ लगे, हम अपने घरे बैठी है चुम्मा किथा बिना बतिया उठी है। ये धोतिया के बारे में जौन हम लेके गए रही तोहरे घरे आके मांग ली है इनसे। तो धोतिया तोहरे ही है ने? अरे हमरे ही है। कहो, चोरी ऊपर से सीना जोरी, एनही के धोती तू मांग के लहराउबउ किहू, और एनही से लड़तउ हउ दुनिया भरे का? हाँ, त का करी? खड़ंजा तू ना बहुत आगे हउ। हाँ, त खड़ंजा जिन कहू। तब का कही तो है? हमार नाम बर्बाद कर देथिन। नाम बर्बाद बात कहब ना। हाँ। ओइसे उड़ी रहबू दिन रात का प्रधान कही का तो है? कहतू तो प्रधान कहित। हाँ, देखे रहू का? देखे रहे तो। हाँ। हमेशा बत्ती बारत की साँझ एक जात तू। हाँ, रोज तो हमार लौकी तोड़ा थी, निकल लौकी हमरे कोहड़ा हम ना देखात है। हाँ, आग लगाई जाए तहार लौकी, लौकी। केहू दूसर केहू लइया नाम लगावत हऊ हमरे ऊपर। रोज देखत नहीं कहब ना। चुप रे, चुप, इतना लड़ जिन। ठीक बा, जा तू अपने रास्ता, तू अपने रास्ता। हाँ, तू तो आई जा, तू हम करे तरफ से आई जाता हूँ, जाता तोरे दीदी के बताई थे। जा बतावा। हाँ। इनकरे तरफ से हम केहू के तरफ से ना होइत, हम पद बोली था। हाँ, पद बोल। कवन ठकुरई लियाक बा? सड़िए देबू न हो। हाँ। ठीक बा, जा तब तू। हाँ, काहे जाई? आए ते करे दुआर में बैठी रहबू का? हाँ। कहा थी लुलुआई नहीं आई, आई देखा बैठी है। जो रे अपने काम कर। हाँ, जाता है, तोहन मुँह के लागे कुकुर रे सहे तनहन कुल मिली। करिए, करिए, जौने दिन पहिन लेत है ना, वही दिन नागिन बन जात है। तबे ना करत की चली आवत है। चला, हमारा तो काम होइए, तब चलता ही। एक बार देख ले। न होई ना, हम देवलिया में पहिन के तब तोहे देई। ले। ना कहीं हम कुकुर ये सा आए, तोहरे ओर से बोले, तोहार तो काम निकल गया। दुनो जनी मतलबी हऊ। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ, पहिन लेही तू तर ना पहिने बेन कर। अब तोहार झोटा नोचे हम नया वहाँ चला। हम का करब ये बैठ के गुइया छीले, हम आऊ चलता ही। हाँ, चला।